और बबलू भाई, का हाल चाल है? बढ़िया यार। तोहार मुर्गा अंडा देते होए आजकल? मुर्गा अंडा देते? पगले आ गा। मुर्गा देते, मुर्गी। मुर्गा अंडा ना दे? चूतिया। के बताएस? ललनवा तो यार कहत रहन कि बजरिया में 70 रुपया पीस अंडा बिकात रहन मुर्गा का। निकल ला यहाँ, बहुत तेज निकल ला, भागा। चूतिया समझे यार। कस हो? अच्छा, अच्छा। अरे यार, कुछ काम रहा तो। कैसे कांपत है यार? बहुत तेज बुखार है। बुखार ये है? 500 रुपये हो तो दे देता यार। का करबे? दवाई जाता है। बुखारी की दवाई लेबे? हाँ। ये बुखार का बा? बुखार या बुखार है? बुखार है। बुखार, तेज कहा ना, बुखार है। बुखारी का बा? अरे बुखार है। कितना चाहिए? 500 हो। 500? यार, 50 रुपये रहने यार, वही पापा के दे दीन, आलू मंगाए लेने यार। हाँ यार, 50 रुपये का होता है। 50 रहने यार, पापा के दे दीन। बबलू भाई, मंगरुआ ना सोने का अंडा रखे है। अबे तोका कैसे पता बे? कल रात में दिखाइस गोल गोल। अच्छा, कौनो को बताए ना। चुप रह, चुप रह, एमपी सर। हाँ बबलू भाई, का हाल है? ठीक है। और भैया? ठीक है। मैं कैसे रखता है 12 बजे? अरे, का बताई? पसीना निकलत है, कोनो बात है का बबलू भाई? नहीं, पसीना का, तू तो ऐसे निकलत रहा था। देखा, एक चीज बताई बबलू भाई, तू हमसे बात छिपाए न पउबे। तो जौन काल बतावे का है, आजे बताए दे। अब आज बताए दे, अबहीं बताए दे। छिपाए न पउबे। अरे वही कहत रहे ने, सोने का अंडा पाए हैं मंगरू, और वही छुपावत रहे। तोका कैसे, ये बताए ने? हाँ, हाँ, नहीं बताए ने। तोका कैसे पता लगा? कल रतिया में घरे दिखावत रहन, गोल गोल रहन। काल ऊ हमरे दुकान पे आ रहा। 12 रुपया के उधार अंडा लइके रहा। उहे तोका पेंट करके दिखावत रहा। सोने का अंडा ले आ। हाँ भैया राजा राम, का हाल बा? और सब भैया ठीक ठाक है, आपन बतावा, एकदम भले है? सब ठीक है, बहुत दिन बाद मुलाकात भय, हम कहे चली मिल लेई ना हो। भगवान के नाम पे 1 रुपया दे दा भैया, भगवान तोका हमरे दुआ से 10 लाख रुपया दिए। एक काम करा, 1 रुपया तू हमका दे द्या और 10 लाख रुपया तू भगवान से ले ल्या। बड़ा नीक मनई है यार, गरीबो आदमी के पेटे पे लात मारत है। जा। अरे मनोज भैया, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। भैया, तुम्हारे उनका बहुत अच्छी कॉमेडी लागत है यार, बहुत अच्छी कॉमेडी करत है यार भैया, बहुत अच्छी, इतनी अच्छी कॉमेडी करत है जिनका बहुत मजा आवत है। हम कॉमेडी करी थे, हम कॉमेडी करी थे, हाँ? हम कॉमेडी करी थे? हाँ यार भैया। हम कॉमेडी करी थे। भाई मुड़वा सही भवा? का भा? सही भा ना? हाँ, बोला। हाँ यार भैया, हमका कॉमेडी बहुत अच्छी लागत है। हम कॉमेडी करी रहा तो मार दे, पहले भाग जाते। कॉमेडी करी हम? बहुत अच्छी लागत भैया कॉमेडी तो है हमका। अच्छा, ये तरह का तुम अरे कॉमेडी करते हैं। हाँ। बैठक जाई। बैठा। ई कहत रहे भैया, आधा किलो जलेबी लाए रहे, खाबे? ना, जलेबी हम ना खाइत। शुगर है का? नाही, डॉक्टर मना करे हो। डॉक्टर मना करे, भौजी रोके? नाही, डॉक्टर मना करे हैं, का भौजी कुछ नहीं हो। भैया, बात कॉमेडी हमका बहुत अच्छी लागत। फिर कहा कहे? कॉमेडी अच्छी लागत भैया, सही कहा तू। कॉमेडी ऐसा लगतो हुआ तू। चला जाना नहीं कहा है। बबलू भाई, हम सोचत ही यार, चांद पे जमीन खरीद ली। हाँ भैया, हमहू वही फुल्की की दुकान खोल देबे, बहुत चले। जा दे। बाजार लगी ना है, आगे समझ ले। हाँ, हम समझ गए। पहले पहुँच गए। पहले जमीनिया खरीदे थे, तब तो बेचबे यार फुल्की, तो बात करता है। ले लेता भैया। चूतिया मनई। कस हो भैया? का भैया? आज तो यार एकदम चंदन मंदन लगा यार, हीरो लागत है यार, बहुत जमत है यार। अरे यार, ससुरारी जाते हमार बियाह बा हो, बारात जाता है। नहीं। और का? तोरे है? और का? तू ना चलबे का बरतिया? यार, बरतिया भैया यार, चलित तो यार, लेकिन तोहार बियाह होता है ना ज्यादा यार। कतौ यार फुलान रहा ही पेड़वा में यार, देखात ना है यार फुलवा अब हमार। केहू लागत है तोड़ लइ गेन का? फुलवो तोड़ लइ गेन हमका लागत है। का हो चाचा? का हेरत हा? कुछ ना है, का हेरब? अरे बता दे यार का। काहे बता दी तोका? अरे यार बता दे यार, नोच ना लइया भैया। अरे यार नोच लइ जाए वाली बात ना है यार, यही फुलान रहन तोड़ लइ गेन। हमका लागत है वहू फुलान रहन यार। इहूँ फुलान रहन तोड़ लइ गेन, इहूँ फुलान रहन तोड़। हाँ, इहूँ फुलान रहन, उहूँ फुलान रहन, देखे रहे वो डारी में, वो जोन डार दिखाती है, फूल लगा रहा है यार, वो हमारा यार फरा रहा है यार, चार पाँच ठे। तोड़ लइ गेन यार, पूरा डरिये सहित यार, फुलवा सहित। ई बतावा, एमन फुलान का रहन, पहले बतावा तो। एहमा फुलान रहन यार, उहे जोन फुलात है यार, जोन फरस बड़ा बड़ा, ओमा अंदरवा का कहाथी रहत मुसरवा। का हो? अरे उहे कटहर यार, कहाथी फुलान रहन एहमा यार, फुलान है। एहमन कटहर फुलान? अरे फुलान ना है, दिखाता नहीं तो का दुई फूल बाटे और सब तोड़ लइ जा। है का यार? अरे यार, तोका पागल हम कटहर फुला यार। आए, एमे एक पेड़ आया, तोका दिखाता है, एमे एक पेड़। कसो चाचा? कसो? कैसे नहीं बैठा है? ये सुरती बनवत है यार। कहाँ टहरत है? कतौ टहरत ना है, घरे वही में। कहाँ? खेतवा में? खेते में। का करे हो? अरे वह ला रहे बिया मूरी के बोए खातिर, मूरी बोवत रहे। कितने के बीना पाया? 600 के। कौन में बोया हो? अरे वही बगीवा पूरब कइतिया वाले खेतवा में बोए ही। बगीवा के पूरब कइतिया? पूरब कइतिया। ओमन काहे बोया? अरे हमरे बाबू रहन बोवत रहन, हमहू बतान कहन हम बोवा करा। तो बाबू रहन 2 साल पहिले, ठीक है? हाँ। अब उ खेत हमारे हो गया है। हाँ। हाँ। बाबू रहन हमरे बहकरा, ओ हमसे बड़ा रहन तो उनका हम पूरब कइती दीन रहे, ठीक है ना? अब बाबू चला गए, ठीक है? अब परो लेखपाल के बुलाए रहे तो का ना पाया है तू? ओमन जितना तू मूरी के बिया बोया आज, ओका शांति से जाए के एक एक बिया बिन लिया। कहो बिन ली? बिन लिया। कैसे बिन ली यार? कैसे बिन ली? बिना बात करता है यार। देखा, एक चीज बता दी, सुरती ली नहीं। अरे सुरती कसम से कहा थे, सुरती कसम, मार हो जाए आज। मार कैसे कह लेबे भाई, हम 600 के बिया लाए ही, हम डाए ही। तू 600 के लाए हो यार, चाहे 6000 के लाए हो। हाँ। हमसे पूछे रहे? तोसी नहीं पूछे रहे, तू हम बोवत रहे हो, हर साल हमरे बोवा जात रहन, हम बोए ही। तो हर साल जब बोवत रहे, तब बोवत रहे ना। हाँ। आज ओमन जाए जितना मूरी के बिया है, तू बिन ले पहले। बिन ना पाऊ, हम 600 के नुकसान हमारे हो जाए, कैसे बिन ले? तू 600 को हो चाहे 6000 को, हम नहीं जाने। ओकर मूरी के बिया तू अपन बिना। हम का करे बिन ना बोया? पाऊ, ओकर हमार 600 लाग जाए। अभी सुरती कसम कहते मार हो जाए। हो जाए, मार हो जाए हमार। हो जाए। का भाई एमपी भाई, बहुत डिस्टर्ब लागत है यार। हाँ यार भैया। का भा? अरे यार, गए रहे यार प्रयागराज हॉस्पिटल में अपने को दिखाए यार भैया। डॉक्टर बताए ना यार कि एक किडनी फेल हो गया है, बहुत तकलीफ है। किडनी फेल हो गया है? हाँ भैया। कै नंबर से? का यार, किडनी फेल हो गया है।